हमारी जो बात माना तो तोका ऐसा चीज सवेरे खवाई देबे ना कि जिंदगी में यहाँ कब्बो खाया ना होई हो। कब्बो ना खाया। कब्बो ना खाया होई हो। और कोई ना खावा होई तउन चीज तोका खवाई। ए भैया, हारमोनिया कोनो बढ़िया चीज है जनो का हो? कथी जौन चीज तोका खवाइबे कोई खावा ना होई, अब कब्बो ना खावा हो, कौन चीज हो? यहाँ रे, मने कोनो बढ़िया चीज है, कौन चीज है बताओ? ई बताओ भैया, आदमी जैसे दाल, चाउर, सब्जी, चाट, पकौड़ी सब कुछ खात है, एक आदमी खाली गू गंदा नाहीं खात है। आय रे, तो मने तै हमें गू गंदा तो नाहीं खइबे ही? गू गंदा ना हो, तो गुड़ कही थे, गुड़। गुड़ माने भेली। तब आज चार दिन से नाचत हो, हका तका जब चला जाई पता नहीं कहाँ। 15 दिन से ये इसे मांगी थे न करचीवा से कि तनी फोर के दे दे, काथे घाटा लग जाई। वो जौने मिल के गन्ना होई ना कि वही गन्ना में रस नाई है। भेली कहाँ थे कि जौने गन्ना में रसे नहीं है, तो भेली चीनी कहाँ से बन जाई? तो उनके ठी ना मिली, लेकिन तोरे ठी मिली है नहीं। ठीक है, तो तू खवाई दे, अगर अत्ता खवाई हो तो रात भर तोहार हम करबे, जब तक कहे जब तक तोहार काम करबे हम। तो हे सुनो, हेलो, अरे करेजवा मा बान, अरे करेजवा मा बान, चितन के बलि मा मारे होई करेजवा मा।